अरे, तोहके 100 रुपया दीन तो तेल कितने के डरावा है? तेल में 60 रुपये के डरावा हूँ, 40 रुपये अपने खर्चा का बचावा हूँ। अब देख तू, अब देख तू। यहाँ भागना यही का करील, ज्यादा 60 का पेट्रोल डरवा होता ना। चल। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे तुमको भी अपने साथ ले। भैया हो, ओ भैया, पेट्रोल है का? पेट्रोल नहीं है बेटा, टंकी क्या है भाई? बंद हो जाए परी। बंद हो जाए परी। यह का सारे का कहा, पेट्रोल बढ़वा रहा है, इसका कहा थे, अब रिश्तेदारी में बदनामी हुई जाई। ए, रुक। क्या हुआ? वो एक भैया हो तो वहाँ से पूछ ले, घर कहाँ है उनका? ए भैया, कहाँ जाते हो? अरे दैया, टोक दीने। क्या टोक दीने रे क्या? मार कसर दी है मुझको। अरे, हम रिश्तेदारी करे आए हैं, यहाँ लड़ाई लड़ाई नहीं करे का। भैया, तो शांत हो जा, हमें एक पता बता दे, आसाराम जी का घर कहाँ है? आज बता ना, पता पूछे गए। इठा लेफ्ट जा, इठा लेफ्ट जा, राइट लेफ्ट, राइट लेफ्ट, उठ गया, वही घर है बीच वाला। ऐसे माई से पाला पड़ा है यार। का कह रे? अरे भाई, कुछ नहीं, ठीक है रे, हमें पता चल गया कहाँ है, तुम जा, जौन काम करत हो, जा। अबे साले। यह गाँव में मेहरिया बहुत झगड़ा करती हैं। चली हम। हाँ। रुक रे, ये मेहरिया से पूछ ले, नहीं दिन भर यहाँ वहाँ बहुत देर आप। मुझे शर्म लागी, तुम वहीं पूछ लिया। भैया। का कह रहे? बाबूजी, जूता पर ही अगर जवान मेहरिया का दाई गई है तो। सही कहा था रे। बाबूजी, तुमसे नहीं बनेगा, मैं पूछता हूँ। मैडम जी, जी, बोलो। आसाराम निषाद का घर किधर है? आगे जाके मुड़ जाना, पीपल के नीचे घर है। काम का है उनसे? कुछ नहीं मैडम जी, वो लड़की देखने आए थे ना, रास्ता बताने के लिए धन्यवाद। अरे बाप रे, ई कौन श्रीमती के देखे आया? रुकिए, रुकिए मैडम, यहाँ कहीं पेट्रोल मिलता है क्या? जब पेट्रोल डारे के औकात नहीं है तो काहे ट्रेन लेके चल रहे थे हवाई जहाज? हमारे पास इतना पैसा है कि खड़े खड़े टंकी खरीद लेंगे, मगर हमारा लड़का इतना लुच्चा लड़का है, पूछो ही मत। ए बाबूजी, अपनी ऐसी तैसी में रिश्तेदारी, अब हिसाब से बात की नहीं। सब छोड़ो, आसाराम जी का घर यही है रे। आया, आया। एक काम कर, गाड़ी यहीं ठाड़ कर दे, नहीं आगे ले जाब तो बदनामी होई रिश्तेदारी में। अबे साले। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आवा, आवे में कोई दिक्कत तो नहीं भे? भैया, दिक्कत तो बिल्कुल नहीं भे। हमारा लड़का पढ़े लिखे है और गूगल मैप में डाल दीन, सर्च कर दीन, तुरंत आ गया घरे। आए हम बाराती बारात लेके। ए बबुआ, पानी वानी ले आओ रिश्तेदारन का। आउ सुनावा। हाँ, तो सब बढ़िया है। रुको जरा, सबर करो। घर में सब बढ़िया है, चारा पानी सब हुआ तो सब बढ़िया है, मगर एक बात बताओ, ये लंगड़ात काहे है बच्चा? अरे, या लड़का इतना तहबाजारी है। अरे भाई साहब, अब मैं का बताऊं तुमसे, या एक दिन आ गई मौसिया, आ या मार कुटौवल कई दिहिस, लाग गा कतो पाए में ठाए बिठाए। रिश्तेदारन का मारी थी? हाँ भैया, रिश्तेदारन का मारी थी। अरे लागत ही रिश्तेदारन का बहुत मारत थी। अरे ए बउआ, भिजवाओ श्रीमती का नाश्ता वास्ता लेके। अच्छा। दो अनजाने अजनबी। तू अंदर जा। ठीक है। नाश्ता वास्ता करत जा भैया। अरे भैया, खा पी के आए थे, नाश्ता वास्ता कई के आए थे सब। हाँ हो, खा पिया जा, खा। खा, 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 खा। अरे नहीं हो, खा के आए थे। अरे खाए दे हो, खाए दे। खाओ। आओ भैया, लड़का करत का है? हमारा लड़का सऊदीया में रहत है। अच्छा। हाँ, 1 लाख का महीना कमात है और 20 लाख का, का कहते, घर बनुआ है। वाह। और 10 लाख के गाड़ी ठाड़ कीने चार पहिया। अच्छा। अउ का चाहिए, इतना है तो हमारे पास। अबे साले। मोरी बिटिया के तो भाग खुल गए भैया, बहुत बहुत धन्यवाद है। देखा भैया, हमरी तरफ से तो रिश्ता पक्का है। लड़का कलुआ है तो का भा, बिटिया तो सुख में रही। बाबूजी, तुमका कलुआ कहत है। और तुम बतावा का कहत हो, मांग जांच का है? भैया, हमरी तरफ से रिश्ता पक्का है, मगर हमका थोड़ी दहेज में गाड़ी चाही चार पहिया, और 10 लाख रुपया नगद चाही, और एक भैंसिया चाही। भैया देखा, मैं दहेज के खिलाफ हूँ। दहेज लेना और दहेज देना दोनों जुर्म है। तो तुम अगर शादी करत हो तो ऐसे करा, नहीं मैं हाथ जोड़त हूँ, हम दहेज न दे पाई। बाबू, मोहे सोने के जंजीर चाहिए, नहीं तो मैं कल्यावा न करी। इतना खूबसूरत लड़का नहीं लेके आए हो कि तुमको इतना दहेज दे। बाबू, मोह बेइज्जती होई के फिर देखा। चुप रे, जितना हमें मिले तो उत्ते में हम सुखी हैं, ज्यादा ना चाहिए हमका। नमस्ते। नमस्ते। यहाँ आवा भीतर। भैया। या लड़का। ऐसा है बाबू, मैं इतन के लड़का के साथ बियाह मना करियो, जाओ बात ही जाए। अरे, बहु बड़े घर से रिश्ता है, लड़का न देख करिया ग्वार, बहु मजे मा है, बड़े अमीर आदमी है, फैक्ट्री चलती है इनकी। मैं इतन के लड़का के साथ बियाह न करियो, चाहे रईस हो, चाहे फैक्ट्री चलती हो। अरे ठीक है, ठीक है, चुप्पे रहो, शांत रहो, मैं समझत हूँ जाके उनका का कसत है, फिर बाद में बात करते, ठीक है? मैं जा रहा हूँ बाहर। बाबू, मैं इतने घर में बियाह न करियो, जहाँ मोह बेइज्जती होत ही। कौना चिल्लात रे? मैं हूँ रे। रुक जा, मैं वहीने तो गर्मी उतरावत, रुक जाते हैं, रुक। ठीक है, ठीक है, मैं आवत हूँ। इनको पकड़ के रखे। अब लागत ही ध्यान ऊपर करा दे। उनके जनते नहीं तो इनका माँ भाई ने घर से उठवा लो। अरे बउआ, लड़ाई न करा। अरे, रिश्तेदारी में लड़ाई न करा। अरे, अब दुर्गत बेकार की, पक्का अब लड़ाई होवत ही है। अबे तुम उनके जनते नहीं आई। अंजे ते अपन घर न देखा। देखते मैं का हाथ न उठा। वाह, शिवा। अबे साले। ये का? अरे, कान फट गया।